अरे चल बे, आवा, चला, आवा। वो ज्यादा नौटंकी करते हैं। मालिक इज्जत करते नहीं तो वहीं बताई था। अरे यार, आवा, अरे चला तब वहीं यार। फिर काट दे, ये जाने दे, ऐसे काहे धर चढ़ा दे। हट गया ना तो भाई, हम दे दे। काहे दे? दामोदर भाई। हाँ साहेब। कैसन प्रचार कीन जाए कि विधायक की पूरा वोट अपना के मिल जाए, जीत जावा जाए? साहेब, हम एक बात कहा तो भाई आप नाराज हो जाइए। बोला। और वोट तो निकल जाए अपन तो है, लेकिन बात माने के पड़े आपका। बतावा, मानब। बताई? बतावा। गुस्सा जिन होया फिर। अरे गुस्सा ना तो बोला तो, का बोला चाहता है, बोला। जवन बात कहब हम जान ला, मान लेहे, जान ला विधायकी निकल गई सीट आपन तो है। ऐसी कौन बात यह है, बतावा तू हमका। बताई? बतावा। हम तो कहत है साहेब, आपन सढ़ुआइनिया बोला लेते हैं। का साहेब, कुछ गलत बोल दिन का? क्या, ये क्या बोल रहे हो तुम यार? साहेब, अच्छा, हम एक अच्छा राय देत ही, सब गांव गांव जाए के प्रचार करता है, हम तो चला जाए खेते समारी में प्रचार करा जाए, सब खेते बारी में काम करता है, ऐसी आपन तो अच्छा माहौल बन जाए जीते विधायकी। हाँ, ई बढ़िया बात कहा तू। न? बढ़िया बात कहा तू। अरे तो हम जवन आपके हित में सोचब, जान ला, सब गलते सोचब, अच्छा ना सोचब। सब अच्छा सोचब, गलत ना सोचब। जय राम मालिक। जय राम, जय राम, जय राम। मालिक, तोका हम घरे हेरत है, तू आके हियाँ बैठा है बगिया में। अरे का कीन जाए, आज ई भा कि बगिया में बैठ के डिसाइड हो जाए कहाँ प्रचार करे के है। अच्छा। हाँ, यही बिना बगिया में आज बैठ गया ही। का दे मालिक? बतावा। आप टिकटो कंफर्म तो है, इतना मेहनत कीन जाता है। कंफर्म है यार, दुई रोज रुका रहा, लखनऊ जाते टिकट ले। साहेब, का करे लखनऊ उतना दूर जाता है? हाँ। अरे अपने तो प्रतापगढ़ में टिकट मिल जाए रेलवे स्टेशन पे। वो टिकट बात ना होता है। हाँ। विधायक वाली। ई हम का जानी, हम प्रचार वाला सब सिस्टम जानी, तो ई सब ना जानी कहाँ कहाँ मिलत है। तो मालिक, टिकटो जैसे मिल जाए, सीटिया कंफर्म है, निकल जाए ना? कंफर्म है पूरा एकदम। काहे सीटिया में मोर्चा उर्चा लाग गया का? उधर नहीं तो रिंची से खोल दे होए ना, पाना रिंच से। मालिक के पागल हो गल हाँ का ये? इसी तरह प्रचार करोगे तो कैसे होगा? नाही साहेब, हम साइकिलिया दुकनिया देखी, सीटिया ऐसे ना खुले तो रिंच लगा खोल देते हैं सीटिया। वो सीट बात ना होता है यार। बात नहीं हो रही है। हाँ। विधायकी की बात हो रही, विधायकी चुनाव की बात हो रही है यहाँ पे। अच्छा, अच्छा। तो मालिक, हाँ। कहाँ चली, बांका चली प्रचार करे? बांका तो यार, वो तो आपन आ, ओकर ना टेंशन ले उ। हाँ। वो सब आपन आ, ई बांका फतेहपुर सब अपने अटे। अच्छा, अच्छा। हाँ। और हम तो कहते ही ना, गाँव ना जाई के चल के सेवारी में चला जाए हम तो हियाँ से। सेवारी में का करी है, पगलान है का ये? बात तो सही कहा था यार। ए पीएन तो है, इनका समझावा। बात सही कह रहे हैं। खेत में अगर आदमी काम करते रहे, उनके पास जाकर हाथ गोड़ जोड़ेंगे, उनसे मिलेंगे। साहेब। बिल्कुल सही बात कह रहा है। साहेब, अरे साहेब, हमरा सुना। बोला। ई जवन खड़ी भाषा देके ऐंठत हा, तनी अवधी में आ गया, नहीं जवन यूपी सदर का वोट है, एको न पउबे, हम बता देते ही। ठीक है? ठीक है। हाँ, अवधी में आवा और निकल चला, प्रचार कीन जाए, चला सबके। ठीक है, चल। चला। रुका हो। का भा? विधायक जी। हाँ। वह खेतवा में खुरपी दिखाता है। तो का भा? चली निराई आलू? नहीं, निरावे के ना, ना। हाँ। आलू निरावा ना जात, खना जात है। अच्छा, अच्छा। कि हमका लगा केउ किसान भाई रखे यहाँ का। 2-3 घंटा देख लीन जाए तो वोटवा कंफर्म हो जाए, मैं तो है। 2-3 घंटा देखबे, 2-3 घंटा तो कौनो गाँव घूम लेबे। चला जल्दी फिर चला। मिलिहैं सेवारी, मिलिहैं, सब मिलिहैं। चला। हाँ, भरोसा रखा, मिलिहैं। क्यों मिलते ना ने यार? का यार, तू हमका मेड़े डांड़े यार घुमावता है यार, एको मनई दिखाते ना ने यार। का विधायक जी, हम आपका प्रचारो करता है, ओकरे बाद उल्टा ता कहता है कि अब मिलिहैं, भरोसा रखा है, हर चीज विधायक में भरोसा रखा जाता है। कहो, एक बात बताओ है। हाँ। उम्मीद है? हमसे तोसे का मतलब है? पैसा देता हम तो काम करा जाता है, प्रचार कीन जाता है, चाहे जीते चाहे हारे। पूछ लीन जाए यार, कुछ बात सुनाता है, अपने घरों को ना पावता है। पूछ ले, कंफर्म कर ले। विधायक जी। बोला। कहा था ही? हाँ। उम्मीद है निकल जाए? एकदम 100% उम्मीद है यार, जीते के है अपना की। हाँ। और का? लेकिन यार, कुछ पता चलता है हमका बात। बतावा। पता चलता है अपने घरों का दो चार वोट ना पावत है। के यार कहत रहा ने, उ सब बराबर कइ देही, ठीक है, कौनो दिक्कत ना है ना, सब सही है। अच्छा, एक बात ही सही हटे। बताओ। सपने में देखे हैं आप अपने मेहरारू मार ओर दे रहे हैं। अरे यार, मारे रहे हैं, लेकिन ठीक है, लेकिन सब रफा दफा हो गया, जानता है। अच्छा, सुलहनामा लग गया। सुलहनामा लग गया, कौनो दिक्कत ना है ना। नहीं तो ये बूढ़ा गर है, गरियावत रही बहुत। कहीं वो विधायकी में खड़ा है, गहना गोहरी बेच के, ई बारे में तो भा मर गया। मरिया भय रही, लेकिन सब रफा दफा हो गया, कौनो दिक्कत ना है ना, जानता है। का दी मालिक, तोहरे अम्मी बाबू खिलाफ रहेन हैं? अरे खिलाफ रहेन त जब रहेन तब रहेन, लेकिन अब एक हो गया है यार, सबके चुनाव में, जानता है। अच्छा। सब वोट देता है बराबर। ये झूठ बोलते हैं। अच्छा विधायक जी, एक बात बतावा। बोला। तो अपने मेहरारू का का बेचे है, मतलब खोसनी उसनी सब बेच दे है? अरे यार, ई सब कुछ ना बेचे है यार, जानता ही नहीं। चला यार, सुलहनामा वाली बतावत है। केवल गले के हार बेचे ही थी बस। तो उसके हाजिन बता देते तो का बस। चला ठीक है, ठीक है, चलिए आगे। चला। मालिक, एक जने यह बाटेन तब गोड़त है। पता ना देइहैं कि ना। अरे तो यहीं देइहैं तो का? हाँ, चला मांगा जाए कि उधर की बात कर लीन जाए। हाँ, हाँ। चला। जय राम भैया। जय राम, जय राम। भैया, हम सब मांगे निकले ही। का? वोट। कौने पार्टी से हा? भैया, हमारा सबके अवधी पार्टी है। चुनाव निशान? चुनाव निशान भैया, सोता हुआ किसान। सोता हुआ ना, ओसाता हुआ किसान। हाँ, वो है। चुनाव निशान है, नहीं पता है, यहाँ वोट मांगा यार। तो? अबे निशानवा मिले वाला है, लेकिन कंफर्म यह है कि यानी यह रहा, टिका रहा ये। हाँ। तो? देखे वोटवा देहा भैया। देखे समारा और का हुआ यार? चला ठीक है, लेकिन कौने उठा सहा तू सब? हम सदर, सदर। पट्टी आई, गलत आई गया। के का चड्ढी है हो? पट्टी यार, पट्टी क्षेत्र में। आई, सदर में जा मांगा, हम सब पट्टी में ही। कहो दूसरे क्षेत्र में लेके चला आया हमका? दूसर क्षेत्र। मालिक एक काम करे, इनका बात अब जिन माना करे, आओ चली घरे, हम तू वोट मांगा जाए बस। ई सौरे कहत रहा चला खेते में वोट मांगी, ये मांगा था दूसरे क्षेत्र में वोट। तो हियाँ का करता तू, दोपहरिया में आके हियाँ रहरिया में आके? खेत गोड़त ही का दोपहरिया ऊ। जा घरे आराम करा, खा पिया। झगड़ा भया है घरे। झगड़ा भया है यार। आओ चला। चला। बहुत दूर निकल गया है यार हम तो। चला। विधायक झुलझुल प्रसाद जिंदाबाद। थकाई लाग गई, 1 किलो नमकीन देसी गुड़ से जल्दी लेके आवा। ए मालिक, हमेशा खाइन पुतारू रहत है ना बे, एको वोट मांगे ना। विधायक जी, तुहिन बतावा, कहाँ गेन हो? ए बाटेन। विधायक जी, तुहिन बतावा, भूख लाग गया है, ना चाय नाश्ता हो कि नहीं? एक वोट मांगो बहन, वो चला गए पट्टी क्षेत्र में। ई तरह अगर करिहें तो चुनाव हार जाब हम। हार नहीं, ई पंचवर्षी निकरिन जाए तो 5 साल फिर रखे के पड़े। इनका रजिस्टर पूरा खाइन। कहो, ई कौन रजिस्टर तू लेके आया है? लिखे वाला। का लिखे वाला? तू सौरिया के रजिस्टर लेके आया है। कहो, ई तरह करबे यार? लेहे के है इतना देर से? निकालिस के एका? एका निकालिस के? हम। तब रजिस्टर दूसर लेके चला आया है। का सो? सब हिंदी में लिखा है, का जानी हम, साहेब है मैं। यही तो काहे? करबे हो? इंग्लिश तो तेज आएगा। इंग्लिश तेज है। I am not for going to, I am school. मालिक इनके कहे चलबे, तू हार गया है। तो हम जीत चुका है चुनाव। अगर यही तरह कर करिहें तो हम जीत जावे एक नंबर वोट से। What is your problem यार, तेरी समस्या क्या भाई? चला भाई, जड़ देबे खा, चला पहले। चला मालिक, गाँव गाँव प्रचार कीन जाए। चला। जय राम चाचा। बाबूजी चुनाव लड़त है विधायकी के। अच्छी बात है भैया। आपके थाम है क्या है? बिल्कुल, एकदम बेहिचक। बाबूजी। दिलो जान से। आप हमारा हाथ मजबूत करें, हाँ। हम आपके पीठ मजबूत कर देब, वादा करते ही। चलो ठीक है भैया। मालिक, हमरे काम बहुत बढ़िया है। काम वाम के टेंशन ना लेइहैं, काम बहुत भया है, बताए दो। जैसे बाबूजी चिंगुड़ा पुल बनवा देहे, हाँ, डुहिया पुल बनवा देहे, हाँ। अब बाकी हमरे बारे में हाँ, भैया पूछा। से, हाँ, वो तो चाचा, देसी गुड़ में पानी पिवा दे बस। बिल्कुल पिलाया जाए। ई का बाटे, पानी पीबे तू? विधायक आए हैं, पानी न पिए जे? अरे भाई, पियावा जाए, काहे पियावा न जाए? पानी न पियावा जाए, काहे का? चाचा, जीते के बाद हमारा एक वादा आपसे है। ठीक है भैया, बताओ। जितना पक्का घर है, हाँ। सब तोड़वा देब हम। ठीक, ठीक। जितना नल है का सब खुलवा देबे। हाँ। मुहारे के सामने नहर खुदवा देब हम। ये हमारा वादा है जीते के बाद। इनके दुआरे तो नले नाहीं ने। जीते के बाद नहर खुदवा देब यार दुआरे। पानी की दिक्कत ना रहे कौनो। पानी दिक्कत ना रहे कौनो। मालिक, अब हम का जैसे हार गया बताओ, कुछ होए? हार गया तो कुछ न करबे यार। भाई, हारे के बाद का के करे? ना, सब जीते के बाद होए। ना, ना, अगर हारू जात हाँ तो ओके सबके मनोरंजन दीन जे। हाँ, हाँ। अरे विधायक जी के मतलब एक लगा, मतलब प्रथम बाटी सढ़ुआइन, गाँव गाँव घुमावा जे। ई का बोलत है मालिक, उल्टा सीधा है। भाई यार, बोलत है गलत सलत शब्द। इसी वोटवा और मिले, और मिले अपने आप है, समझे? अच्छा। चला ठीक है, और सब देख ली। बिल्कुल भैया, बिल्कुल एकदम। ठीक है? चला, ठीक। आवा, एकरी चला। चला। जय राम दादा। जय राम, जय राम। दादा वोट मांगत ही। विधायक की लड़ाई ही बाबूजी। ठीक है, मिले भाई। दादा, पाए लागी। बना। बना ही। दादा, हमका एक बार जितावा। हम वादा करते ही। दादा, ये अपने सदर से विधायक लड़ता है, अच्छा। मिस्टर झुलझुल प्रसाद। अच्छा। हाँ, और हम सब अवधी पार्टी से ही। अच्छा, अच्छा। हाँ, चुनाव निशान हमारा सबका है सोता हुआ किसान। अच्छा। ओसाता हुआ कह दा कहे। हाँ, होई है यार, भूल जाइत है। दादा, हाँ। जीते के बाद एक वादा है। पाछे से एक बात करा, बस, बस, अब बोला। विधायक का था, दूरी पोज बनाए रहा करा। दादा, हाँ। जीते के बाद हमारा एक वादा है, हाँ। ये जौन जितनी छान दिखात गया है, हाँ। सब पे गोबरी लगवा देब एकदम। ठीक है। अब बाकी हमरे बारे में अब आटन भैया पूछा, सब बताइए। दादा, गट्टा मिल जाए पानी पिए के? काहे के न मिले? बहुत पियास लाग गया है। ए मालिक, पागल हो गल हाँ का ये? अब हम विधायक के बारे में बोल दे, पानी ना पियो तो जान ला बेइज्जती होई, कि बोला दिन पी लेते कल्याण मिल जाए, समझा? चला मालिक, आओ चली। दादा, तैयार है का तो? हाँ, बाजार। बाजार? का भाई, तो चरचरात है। छेमी आ। अच्छा। आवा चला यार, घुलाई देता है यहीं। चला। ठीक है दादा, चले देखे आए। ठीक है। हाँ, अवधी भाषा सपोर्ट के अपने, तू अवधी पार्टी के, हाँ, मतलब। ठीक है, जय राम दादा। जय। दामोदर भाई। हाँ साहेब। आपन जीते के उम्मीद दिखात गया है और काफी चर्चा चल गया है। हाँ, लेकिन यह रतिया में सोए के बाद वो क्यों ना चर्चा सुनात? अरे तो रतिया में पहरा देइहैं, का बतावत है? चला। विधायक जी, हे बुढ़ावा। बोला। इनका अपने अच्छे सेंट का समझाइ ले। कौन अच्छी सेंट? नहीं तो हमसे हरामी क्यों नहीं है, हम पार्टी सार्टी छोड़ देब, हम बता देते पहले। देखा भाई, लड़ाई झगड़ा जिन करा, देखा कै घर बचा है, देख ले होगा। कै घर बचा है? मालिक, यह मंगरू और झगरू वाला घर छटकत है। तो इनका चला देख लीन जाए, ना फिर कल देख लीन जाए। चला ठीक है, देखा जाए। हाँ, चला देख लीन जाए, जानता है। ये दूसरे कहे में चलता है सब। अरे कुछ करा यार, ऐसा करा कि छटके ना पावे, कुछ देख लगे। चला ठीक है। दिक्कत ना है ना। का लखत है तू? हम जाते घरे। यार, का हम सब यहीं रहे, हम सब चलता ही की? हम तो आप पार्टी छोड़त ही है भाई। काहे का? हमका आशा ना जनाता है तो आप पार्टी जीत जाए हम। अरे यार, पूरा देखा लिस्ट में, सबके नंबर, लिस्ट, नाम लिखा, जीते के उम्मीद दिखात है, बताओ, बता। गद्दार भरा है खुदे। गद्दार के देख, हम गद्दारी करते ही बतावत है। तो काहे के मारत है हमेशा? कहो, ऐसे करबे। उल्टा सीधा जिन बोला करा। ऐसे करबे। ते ढंग के रहा करा, समझे? सब यार लड़ाई सही से रहा तू। तोहार नौटंकी ज्यादा चलती है। हम नौटंकी खोले ही? का बा? हैं? हम नौटंकी खोले ही? का बा? झाड़ के तो बता, मूड ना खराब के हमारे। सही से रहा तू, बताई देत ही। भाई साइकिल फेंक दे तोरे ऊपर आ। बतावत है। पार्टी हम जिताऊ ना देब तो है। कुछ न कह पउबे, तू जा निकल जा हियाँ से। तू पैसे मारत है तू। तू पैसे मारत है। तू पैसे पार्टी पकड़े है, हम ना है। दिमाग ना ने पैसे के। दिमाग ना दे, ढंग के बोला ना, दे दे, समझे ना, बता दे। आवाज दे। आवाज ठीक होश में रहा ना, दे दे। नहीं, का करबे? नहीं, बता, बता। बहुत ज्यादा जिम्मे। अरे यार, लड़ाई ना करा दुनों जने। चला सीधे साधे, चला, आवा। ये नहीं मालिक, बहुत बंद थे। अरे यार, लड़ाई जिन करा, दुनों जने शांत रहा, ना तो माहौल गड़बड़ा गए। चला, आवा, चला घर। चला। या नहीं, एहन साहेब। अरे चल बे, आवा, चला, आवा। बहुत ज्यादा नौटंकी करते हैं। मालिक की इज्जत करते नहीं तो भाई बताई था। अरे यार, आवा, अरे चला। तब भाई फिर काट दे, ये जाने दे, ऐसे काहे धर के दे। हट गया ना तो भाई, हम दे दे। आ जा। समझे? आ जा, चला। चला। यार।